दादा, निकरे ना भैया, रुका रहे तय, रुका रहे, पहुँच गया हम मंजिल पे यहाँ। अरे दादा, ऐसा का चीज खाई लिहन जो निकरा जात है, ध्यान में नाहीं हमरे आवत है। पकौड़ी का खवाए दिन गुरहू, पकौड़ी तो उतना तेज नाहीं गरम करे के चाही, लेकिन अब होई गवा तो होई गे, का करी। चली बैठी कहूँ देख के। अरे हो, अरे बाप रे, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, बस थामे रहो, थामे रहो, थामे रहो, थामे रहो, आई गेन, आई गेन। ये कहाँ बैठी? हाँ। अरे बाप रे दादा, अब जाए के कुहेसा कटा, नहीं तो ऐसा लागत रहा कि अब्बे हमरे पैंटवे में होई जाई। अब पैंट में जो होई जात तो भाई बड़ी बेइज्जती होई। गाँव के लड़के बहुत मजा लेते हैं कि मुरारी हग मारिन पैंटवे में यहाँ। अब आराम तो होई गए, चली घरे। बंद हो भैया तो हाली। हमार दोस्तवा कहत रहा कि आज बहुत खास डे है। अब खास डे हमरे समझ में नहीं आवत रहा कौन चीज। परपोज, हाँ, फरपोज। नहीं, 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 परपोज डे कहत रहा। कहत रहा आज के दिन भाई, अगर तै कुंवार हस, तो कौनो लड़की का परपोज कइ दे, तो ऊ मना ही नहीं कइ पाई। अब ताड़क परी लड़की, अब लड़की हो चाहे मेहरारू, सबका करे। चली देखी। हैं? ई दादा रे दादा, ई तो बड़ी चौचक लागत ही हो। हैं? ई हमरेन लायक ही। चलो मुरारी, यही का कइ दो तू परपोज। अब ई तोहरेन लायक ही, और जो ई जो पटि गए, तो भाई तुहार भाग खुलि जाई। लेकिन कुछु है ना फूल पाती, कवन फूल लइ ली? उ तो कहत रहा कौनो गुलाब के फूल लइ लिहो, लेकिन अब हियाँ तो कहूँ गुलाब नाहीं देखात है। ये, इहे फुलवा है, अब लाव यह तूर ली, अब यही बनाए ली गुलदस्ता। अब यह दई के फूल तो फूल होते, चाहे गुलाब के होए, और चाहे चंपा के होए, और चाहे चमेली के होए, और चाहे कौनो घास फूस के होए, वसे उन्हें कौन मतलब। ए, चलित है। I love you मेरी जान, पहुँचित है तुहरे लगे हम। बताओ बुढ़वा, इतना देर होइ गए, काइन कहाँ रहि गए, आए नाई। हमें कही चलो खरही एक लगा हम आइत है, अभी तक आए नाई, इतना लेट होइ गए। चलित है हाली से। भौजी, आज परपोज डे है। खरगोश डे होय? ई कवन डे होत है? हैं? अरे भौजी, ऊ खरगोश डे नाहीं होत है, ऊ परपोज डे होत है। तो हम तुम्हें कहाँ आए रहन कि हे भौजी, I love you. दहिजरी पुतऊ, जब जानत हो कि हम शादीशुदा हन, तो हमसे का I love you बोलत हो? जा कोनो कुंवार लड़की हेर के बोलो। नाहीं, नाहीं भौजी, I love you लियो, हमार तो I love you स्वीकार करो। पता है का? नाहीं, नाहीं, हम नाहीं जानी थे, हमार I love you स्वीकार करो। हम कुछ और नहीं है। का कहत है, का कहत है रे? अरे, ई हमसे I love you बोलत है, कही थे जा कौनो कुंवार लड़की देख के बोल। भूत चढ़ा है सार, मने अकेले पाए के मेहरारू कहीं I love you तू बोलबो? तब हाँ? काका, आज वैलेंटाइन डे है, तब हम आए रहन, हम कहन परपोज कइ दी भौजी के यहाँ। अरे भौजी, ये तुहे मिली ही परपोज करे करती, और दुनिया में ना तुहे लड़की मिलत ही। ए काका, जहाँ जाई त सबे हमें मरते है, तब का करी बताओ तू ही। मरिहे नाहीं, जब घोड़ा घस सकल लइके अब आए हो अकेल मेहरारू देख के छेड़े के कोशिश करबो। चला जाओ सार ने, तू मेर तमचियाई, वहीं दुइये लाफा परा है। नाहीं, नाहीं काका, अब हम परपोज कइ दिहन, जवाब सुन लेब तब्बे जाबे। परपोज कइ दियो, तो अले। अरे दादा रे दादा, अरे बाप, काका न मारो। उठ के सीधा से निकल जा, नहीं तू मेर ही गड़िया से मुड़वा तक काट डारब तोहार। हे भौजी, हे, का कहत हे, हू? ओहरिया कहाँ जात है? ओहरिया कहाँ जात है? सारे बेड़िया, आज तो मारी डारी तो न, का कहा रहा रे तोसे? अरे काइन का कहत रहा खरगोश डे। खरगोश डे? हाँ। अच्छा, हम्मे लागत है यह 14 फरवरिया आवत है, वैलेंटाइन डे। ई का हुआ है? अरे दादा, ई लौंडन लफाड़िन के हुआ है, खरगोश डे, परपोज डे। तू का करबो का जान के? अपन काम करो जौन करे आई हूँ। और कहाँ रह गए रहो इतना देर तक? अरे वही जोखुआ बझा लिहे रहा अपने मछरिया के गड़हवा के, कहे लागा, "यह परवा देख लियो काका, तब जाओ।" ऊ अत्ता तत्ता पढ़िना कि दिमाग खराब होइ गए। लावे के नहीं चाही एक ठो दुई ठो। अरे तब कहाँ ऐसे फ्री में दे दिहे, जनते ही सार कितना बड़ा कंजूस है लोभी। चलो ठीक है, तू उठाओ पैरा निकारो और जल्दी जल्दी बांधो, हम लइ जाई। चलो शुरू करो। ठीक है, हम तो सोची कि तू अइबे नहीं करबो, अब्बे तो ऊ हमें परपुआज कह के गए रहा दादा। अरे परपुआज कह देत तो आज उन्हें हम खत्म कह देत सार का। हाँ, हाँ। ठीक समय पे आ रहे हो। ऊ तो मनते ही नहीं रहा, लुअटत रहा, नहीं भौजी नहीं, खरगोश डेकाइन का कराई। अरे बाप, ई बेड़ियवन के चक्कर में ज्यादा परेउ ना। और तू अब भाई अकेले ना सिवाने उवाने निकरा करो। तो हम अकेले कहाँ निकरे रहे? कहन चलो बुढ़ऊ, तो तू कहा था, तू चलो अगवा, हम आई था पिछवा। अरे हम का जानी उ सार पिठियाइ ली तुहैं। पिठियाइ ली। आपन गलती नाई देखा था। चलो निकरवाइ लिया, हमसे नाई निकरत है। अरे दादा, हलो। रखो बान्ही था। बुढ़ऊ जौन हमें मारी नहीं लात मुँह का, बुढ़ऊ कहिया हम छोड़ब नाई। बताओ, इतना बढ़िया परपोज के दिन, डे के दिन हम गएन, हुआँ भौजी कहिया परपोज करेन, हम सोचा कि भौजी पट जइहें तो हमार काम बन जाई। यहाँ सरऊ बीचे में भाड़ आइ गया है, हमें मरबो करिन और भगाइयो दिहिन और हमार कामो नाई बने दिहिन। इन्ने सरऊ के हम छोड़ब ना, बदला लइके रहबे। चलित है, ये कौनो न कौनो फंदम तो फंसिहैं हमरे, कहूँ न कहूँ गलती करिहैं बेटा। तब इन्हें बताइब जौन बड़का काका बना घूमत है, सारा ककाई इनके हम निकाल देब, छोड़ब ना हम इन्हें। अहाँ, अहाँ, ना छोड़ब इन्हें हम। पी ली चाय बाऊ, और चली रोज दे आई ओका। आज रोज डे है, नौवा गोरतो होई। का हो मुरारी भाई, का हाल है? नाई ठीक है यार हाल चाल। अरे का भाई? तू कहत रहो चाहे जेका ऐसे दे दियो फूल और वो परपोज कह दियो, परपोज डे रोज डे चलत है। हाँ। अब हम गएन हुआँ उनके बनवारी के मेहररुआ कहियाँ परपोज कह दिहन। हाँ। अब वो तो कुछु नाई बोलिस। ओकरे बाद वहाँ फाइटर काका आइ गए। हाँ। तो वहाँ खूब हम्मे मारिन लतवे लात, घुसवे घूसा। अब मने उन्ने मारे के चाही, बताओ। मने ऊ तो कुछ नाई मारिसी, मने सैंडल वैंडल से तो नाई मारिसी? ना, सैंडल से ना मारिसी भाई, इतना बेइज्जती ना करो यार। तू बुढ़वा के चक्कर में पड़ गए हो कर, तू नाई जानत हो करामात। हैं? अरे, काव नाई जानी तो ओकर तो सारे के बियाहो नाई भा है, पुरनिया होन जात है, अभी तक लेड़ुए है। हाँ, तब यही पॉइंटिया पकड़ो, ओकर बियाह काहे नाई भा है, काहे नाई सारा अपन बियाह कीसी? आय, उ जनम का छिनरा है का हो? हाँ, अब जान पायो, उ सारा दर घटिया है, बनवारी के मेहरुआ से ओकरे पुरान चक्कर चलत है सारे के। आय? हाँ। अरे, ऐसा नाई हो सकत है यार। अरे, उ त पुरनिया है, अउ अभी जवान लल्लन टाप मेहरारू ही, कैसे दूनों मिलक चक्कर चल सकत है भाई? गाय बछरू कैसे चक्कर चली, बताओ? तू हमरे विश्वास नाई करबो। आय? नाई करबो विश्वास? ना, हमें विश्वास ना है, जब तक हम अपने आँखी ना देखब, हम विश्वास कैसे करबे? चलो, तब देखाई थे आँखिया से तुम्हें हम। चलो। यही लागे? हाँ, ही लागे, चलो। चलो, चलो। चलो, यही लागे, तब तू विश्वास करबो। चलो, और ये गुलबवा का करी, हम जात रहन दिया है। अरे यार, बाद में दे दो, फोन करके उन्हें बताए दो कि बाद चलो, में चलो आई तो भाई। चलो, चलो आओ। का भका बुलाए है? तू कौन में सड़िया ले आ रहे हो? नाई नीक लागत है। नाई नीक लागत है? तब का करी वका, अब ले आएन तब? वका वापस कई का दूसर लेके आओ। अच्छा, हम ओका वापस कइ लेबे। हले ते पैसा ले ले, अपने मन के जाके चौराहवा से ले ले। लाओ। हाँ। कल्हिया तो उ नाई मिला रहा, हाँ। सिवनों में सार मिल गए रहा होई। हाँ। आओ चल देखा, यही गलियन में सार मिलत है ज्यादातर। हाँ? चुप रहे। यह अड्डवा हुआ है? हाँ, ये अड्डा हो, चुप रहे, चुप रहे। अच्छा, अच्छा, ठीक। हो दिया, हो दिया, देखे? हाँ रे, तो सही कहत रहे तब भाई और का? बतिया। हे, हाँ? सुन बताई। का? ऐसा है इन्हन का चक्कर पक्कर चला करी, हाँ। लेकिन भाई हम्मे बुढ़वा बदला लेके सार बहुत मारिसी, हमार अंग अंग पिरात है भाई। कैसे बदला लिया जे बताओ? बदला यक्के शर्त पर नहीं मिली। कैसे? ऐसन में देखा सारे के मारो कि जान ना पाओ कि हमरे मारे हन। हाँ, ई बात सही है, कहूँ जान जाई सार तो मामला कई दी गड़बड़। है, हमरे उपाय है। हैं? उहो होई जाई। तब लाओ उपाय करो, करो उपाय करो, चल, आओ, चल, यही लागे करो। उन्हन के मिले दे, आओ, चल, चल, चल। अरे आइडियावा का है, कुछ बताइबो कि ऐसा चलीन दी। ये तो बहुत सही आइडिया है भैया। सरऊ जानी नहीं पइहे कि के मारिस। हाँ, अरे चल, चल, लइका आओ, बताई है। आओ, चल, जल्दी चल। हाँ, चल, नहीं तो निकल जाई। हे, रुक जा। हाँ? अभी रहाई दे, ओका मेहरुआ के जाए दे। जाए दी? हाँ, जाए दे, तो वही सारे खाली पहना के मारे क है ना। हाँ, वही मारे को। नहीं, वो देख ली ना तो बहुत दिक्कत हो जाई हमन के लिए। सही कहत हो। जा दे सारे का। हाँ, निकरही वाली ही। अच्छा ठीक है, तो अपने मन के बढ़िया साड़ी लइ लिहो और जाओ निकरो और संभार के जाओ। जब तक तू चली नहीं जाबो तब तक हम खड़ा रहब। बड़े खराब लड़के हैं गाँव के। जाओ, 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 जल्दी निकरो, निकरो, हम ही हन। आवत ही, पीछे हो, पीछे हो। गए, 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 बुढ़वा, बुढ़वा। कौन हो रे? कौन हो रे? अरे बापा, ये कौन हुआ? कौन रहे सारे? बाप, कुल मुँहा उहा फुअर डारिन। ये सारे, अरे भगवान हो, अरे राम हो, भाग इधर। टिल्लू भाई। का भाई? अरे यार, वही दिन झोरा लइके गए रहो, तो अब की बाल्टी काहे लिए जात हो भाई? भैंस वैंस लगावे के का? यही बुद्धियत ना लगाए पायो, तब तो इतना मार गया हो। अरे का भाई, बताइहो? वही ना सारे के यहाँ झोरा में बांध के, झोरवा डाल के मारे रहे ने। हाँ। आज सार के बाल्टिया डाल के मुड़ो मारा। अरे चलो, बहुत बढ़िया जुगाड़ है यार, अब की तो और मजा आई मारत। हैं? अरे यार, हे। हाँ? अरे यार, यह गलिया मुहैया ही ना है और टाइम ओकर होई गवा है आवे वाला। हाँ, सार ना आए है यार आज। ऐसा तो ना है वही दिन मारा गवा बस आदत छोड़ दिस? ना, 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 उ सार आदत नाहीं छोड़ी। नाहीं छोड़ी? चल, चल, अगवा देखाई तोका, अब दिया। उ आदत नाहीं छोड़ी सार। दर छिनरा है सार। चल भैया, चल, चल, बदला लिए के छोड़े ना है सरऊ कहीं। देख। हाँ हो। देखे? ई सार बहुत बड़ा छिनरा है, आदत ना छोड़ी यासे। ए, जाए दो, जाए दो, इन्हें जाए दो, आज इन्हें कस के थोड़ आज अच्छे से मारा जाएगा सारे का। ते रोज गुस्साने रहा थे, हम तो कचाई गेन तोसे। का चाही तोका, बताओ। हमें कहती अब की फैंसी चूड़िया ले आओ, सबके हो पहिनत है गौवा में, हम ही भर नाय पहिनी थाई। अच्छा ठीक है, ले आइब, ले आइब, परेशान ना हो। ते जवन कहबे तवन हम ले आइब। बस ई है कि अब जा, बड़े टाइम होइ गया और संभार के जाए। जा। हाँ, लेकिन याद रखे। अरे हम ले आइब महाराज, तू परेशान ना हो, तू जाओ संभार के। देखो कुकुर बहुत कटहा है गाँव में। हाँ, ठीक। हाँ, संभार के जाओ। अरे, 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 अरे भाई, अरे भगवान। अरे, कौन दुश्मन जागा है बपई हमरे काम? आखिर कौन होई, सारे हमरे पीछे हाथ धोए के पड़ गए हैं। मने 2 दिन से लगातार सारे मुँहा मून के मारत हैं। इतना दिन से ओसे मिलत रहेन, लेकिन कौनो पकड़ नाहीं पाइन। लेकिन 2 दिन से कौनो हम्मे लागत है ताड़त है बपई। एकर कौनो ना कौनो अब हिसाब किताब लगावे के परी। चलित हन कह दीत हन उन्हीं से कि अब हमार पीछा छोड़ दें, अब हमार उनके नाहीं निभई। बताओ, आज सारे कौनो सामान में नहीं मिला, आज सारे कैसे मारा जाए यार? हाँ यार, टिल्लू भाई, वह समझ में ना आवा, तू कुछ लइबे ही नहीं करे यार। हे, ऐसा करो ना। हाँ। यह लो, आज ही गमछा ओढ़ा एक मारो। हाँ, आज के काम है, सारे के दाब दे गटैया मर जाए। सही कहा तो, चलो तो। हो देख सारे के, हो देख। बिजी है, बिजी है। ये हरे गाँव, ये ई सार ना आए सुधरी। एक बाजी और मरिहो तब चाहे सुधरे। अरे टिल्लू भाई। हाँ। अरे यार, आज तो इन्हरे ईंटवा में बैठा है, इन्हें का मारा कैसे जाए यार? ई सार आज कोने बैठा है? अब्बे अगर मनो मारौ लागो, हाँ। तो कहूँ गिरे, मूड़ ऊड़ फूट जाए, मर जाए, उ तो अब जस लग जाई यार। वो तो है, ये है। और एक चीज और है। हाँ। चलो ठीक है, कौनो मेर से मारियो लियो, हाँ। तो भाई अब्बे भाग नाई पइबो। हाँ। ऐसा करो, आज के मारब कइ दो कैंसिल, 2 दिन मारा गा है, हाँ। अब अगली बार फिर मारा जाई। और वो लबलबान रहत ही, हरदम मिले चली आवत ही। ठीक है, जाओ तू, जा, जा दादा। अच्छा ठीक है ना, हम जाइत हैं, और का ना है, लेकिन अइबो ना है तो खर्चवा तो बराबर दिया करियो। अरे तू कुल मिला करी, तू जाओ दादा, जल्दी जाओ, नहीं तो आजो ना कौनो गढ़ दिए बपई। जल्दी जाओ बपई। ठीक है, जाइत है, हाँ। भुलायो ना खर्चवा। हाँ, हाँ, ठीक है, जाओ, जाओ, जाओ। जाओ दादा। पीछे हो बे, पीछे हो। टिल्लू भाई, देखो यार, जात है कि है? ओ सार भागत है आज वैसी दाई। हैं? हाँ, यहरे जात है यार, जो यहरिया ना आवत तो अब्बा यही फिर मारा जात। आज एकर नसीब तेज रहा, सारे बच गए। सुनो बताई। हाँ। ऐसा है, ये जात है, मार तो नाहीं पाया हो। आज नाहीं मार पावा। लेकिन चलो खुल्लम खुल्ला मजा लिया जाए यार। कौन मजा रे? अरे कौन मजा लिया था, दुइ रोज से मारा था, वही के मजा लिया जाए। हाँ यार। चल, चल। आदतिया तो खराब होइ गए। हाँ, हाँ, आओ, आओ, आओ। टिल्लू भाई। हाँ। एक बात तो तू जानी नहीं पायो। कौन बात? दुइ रोज से कौनो भाई हमरे मूड़े में यहाँ आवत है, झोरा पहिराई देत है। हाँ। और खूब मारत है लाते मुँह का। अरे सारे हमरे ही बारे में बात करत हैं। मिल गए, मिल गए, रुको, रुको सार लोग, रुक, रुक।